अरे का भौजी, हैं? तू यहाँ कैसन सज बज के खड़ी हऊ? तोहरे मनसेधू कहाँ गएन? ए मर्दवा, कैसन आदमी हउ बतावा, इतनी सुंदर बीवी छोड़ के मॉल में बतावा तोहई, हाँ, कहाँ गुल होइ गया सरवा? एक काम कर तू, काहे ने हमरो मेहरारू का जनी केहर शॉपिंग करता, मौका अच्छा बा, आवा चले चली हम सब। हाँ, साड़ी बहुत बढ़िया पहिने हउ तू, ऐसे ही तोहई हम 10-20 ठे खरीद के देब। 1719, अच्छा मतलब एक साड़ी 1719 के पहिनत हू। अरे हर महीना 10,000 देब तोहई, पाँच साड़ी आए, ध्यान में। दहिजरू के नाती नदी गाड़ू, आज तक हमके 500 के साड़ी तू ना पहनाया, उ हरामजादी के 2000 के साड़ी पहनावत है। आय, इतना तू हमसे उबियाई गया। अरे उ बेचारी, ओकर मनसेधू गायब होइ गवा मॉल में के छोड़ के अकेले। हाँ, हम का पागल हई, हम का उड़ के आ हई? नदी गाड़ू, तोहे चला घरे हम देखी था, ना तोरे मूड़े में एक बार बीन ना है ना, तो हमार नाम ना गोलुआ के मम्मी ना। चला।